अरे चुलबुलवा के माई, कहाँ रहि गए? कब से बलाइत है तोका। का हुए? का करे के बलावत हो? अरे चुलबुलवा के माई, एक गिलास पानी ले अउते, बहुत तेज गटइया सुखान है। काम ना काज के और दुश्मन अनाज के। सारा दिन बैठा रहत हो, एक गिलास पनियो नाहीं पी पावत हो नला से जाई के। ई बेईमनवा के बिटियवा एक गिलास पानी तक नाहीं ला पावत ही हम्मे खत्ती। सारा दिन सूता बैठा रहत हो, घर खर्ची कैसे चली? तनको है चिंता दहिया में, घर खर्ची कैसे चली बताओ? यह दूसरे घर के मर्द हैं, रोज सुबेरे निकर जात हैं कामे पे, संझा के मेर मेर के चीज लावत हैं, अपने मेहरारून के दियत हैं बनावे खत्ती। और सारा दिन खटिया पे सूता रहत हो, तनको दहिया में चिंता है? एक महीना होई गए कहत कि हमार ओठलाली, क्रीम, पाउडर, तेल खतम होई गा है, लायो? अरे चुलबुलवा के माई, तै का करबे क्रीम पाउडर? क्रीम पाउडर पातर मेहरारू लगावेलिन, तोरे यस मोट मेहरारू थोड़ी ना लगावेलिन। सारा दिन यही घरा बैठ के आ इहे कुल निहारत हो मोट पातर। जानत हो, घरा में की पैसवो खतम होई गए, मसलवो खतम होई गए, तेलवो खतम होई गा है। कौनो काम वाम करबो? खाना कहाँ से बनाई? घर में कुछ रही तब तो बनाईब, और जब घर में हइये नहीं कुछ तो का बनाई? अच्छा सुन सुन, हउआ तखवा में जा, चुनौटिया हउआ रखा है, उठाए ला तो। एक बीरा तमाकू खाई ली, तब दिमकवा दौरी, तब बताई का करब हम। नाई नाई, हम नाई उठाइब। राशन पानी के दाई पैसा नाई निकरी, लेकिन ई कान कहाँ से तमको एक पैसवा आई जात है। अरे चुलबुलवा के माई, कुछ अइसन काम बताओ कि कम मेहनत रहे और पैसा ज्यादा रहे। अइसन कौनो काम बता, उहे हम आज से चालू कई दी करे के। सुनो सुनो, एक बात हमरो सुन लियो। तू चाहे जौन काम करो, चाहे गड़ही फेंको और चाहे नरेगा में जाओ काम करे, वसे हम्मे नाई मतलब है। हम्मे हमार सामान लाइके दे दियो और घर के राशन भराई दियो, तब्बे खाना बनी अब। जानत हो भइया, हमरे दिमकवा में एक ठो आइडिया है, लेकिन अब सोचित हम मोटकी से कही कि ना कही। के जाने मोटकियो का अच्छा लागे। अरे चुलबुलवा के माई, हम कहित है हउआ जौन खेतवा में मुरैया कुल जाम है, हम सोचित है कि लई जाई वका बेच लाई, बेच के कुल राशन भराई दी घरा के। मने बेचे वेचे के ढंग हइयो है कि खाली बतिये है तहार? ई मुरई बेचे खत्ती काव सीखे क है, लइके जाओ और बेच के चला आओ। हाँ, मुँह से खइबवा हुआ ना, गबर गबर खाई लियो जल्दी से। जाओ लई जाओ, लेकिन हम उखारब उखारब नाई। जाओ अपने उखारो और ओका धोओ, तब लइके जाओ बेचे। हम कुछ नाई करब। और हम्मे संझा के घर के राशन चाही कुल, चाहे जहाँ से तू लाइके दियो हम्मे। अच्छा ठीक है, अब हम जाइत है मुरई बेचे, तोका आज हम बेच के देखाए के रहब। हाँ हाँ, देखब, बड़का भारी बेचे वाला बना हो। काव देखबे तैं, जाइत है बेचे, अब संझा का आइब तब देखे। हाँ हाँ ठीक है, जाओ जाओ तू बेचे। ए, आओ लई जाओ, ताजा ताजा मुरई लई जाओ, ताजा ताजा मुरई। अरे मुरई में बसले मुरारी, करारी बा हमरी मुरैया। अरे ताजा ताजा मुरई लई जाओ, ताजा ताजा मुरई। अरे बनवारी बेटवा, मुरई बेचे लाग्यो? हाँ छेदी काका, ये आज से मुरई बेचे लागे हन। अरे छेदी काका, मुरई लेबो? लई जाओ, अमहिन इहे तूर के लाइत है खेतवा में से, बहुत ताजा मुरई है। और लई जाओ, मुरई के पराठा बनाए के खाओ, और जौन तू गैस निकारा करलो ना, उ गैसवा निकारब खतम होइ जाई, मुरई के पराठा बनाए के खाबो तो। अरे बनवारी बेटवा, का बताई तुहसे, कलिहाँ पतोहिया खाना तनिक भर खराब का बनाए दिहे रही। बेटउआ हमार एक थप्पड़ जड़ दिहिस, उ रिसियाए के चली गई अपने नैहरे। अब अकेले हुए के नाते हम खाना थोड़ी ना बनाइत है, जाइला वही सुखवा के घरा दुई रोटी खाए के चला आइला चुपचाप। अच्छा बनवारी बेटवा, तू जाओ मुरई बेचे, हम जाइत है ये खेत देखे, खेत देखे जात रहेन हम। लेना ना देना, जरा देख तो लेना, वह वाली कहानी होई गई भैया। ई बुढ़वा आए, एक्को ठो मुरइयो नाई लई गए। लागत है आज सारे दिन में एक्को मुरई नाई बिकाई। बिकाई नाई तो मोटकी खत्ती क्रीम पाउडरवा कहाँ से लियब हम? बड़ा टेंशन हुआ था हम्मे। ए, आओ लई जाओ, ताजा ताजा मुरई लई जाओ, रस्तक माल सस्ता में लई जाओ, ताजा ताजा मुरई लई जाओ। अरे हे मुरई वाले, कैसे दियत हो मुरैया? ई मुरैया चाहे जैसे लई जाओ, जैसे लई जाबे वैसे दे दियब हम। बताओ, कै ठो चाही? ज्यादा ऊट पटांग तो बोलेउ ना, बता दीत है, ना तो गौवा पार ना होए दियब, बड़ी मार मरवाई, इतना ध्यान रखियो, ना तो तमीज से बोलो सीधे तरीका से। अरे भौजी, तू झूठो गरमात हो हमरे ऊपरा। लिएक हो तो बताओ, नाहीं तो हम आगे जाई। अहि रे हमार दादा, चीन्ह ना पहचान, अउ तू हम्मे भौजी बनाए लिहो। भौजी कैसे बनाए हम्मे? हम्मे तोहार मुरई नाहीं लिएक है, समझो? जाओ तू गाँव में बेचो, जाओ। का बताई भैया, आज ऐसे आदमी सब मिली हैं हम्मे, तब तो हमार मुरइयो नहीं बिकाई एक्को ठू।